कपड़ा लत्ता चौपत लेई, बहिनिया कहे रही आज आवइ बिदे, अबइ फोन ओन करे से नाय कहइ, फोन करब त बताउब, पता नाय कब फोन करे। अम्मी, मौसी फोन आई बिया। मौसी के फोन आई गया? हाँ। हाँ बहिनिया, हाँ, अरे तैयारी चलत आटइ है। अउर पछर के बैठ, नदिग्याड़े। हाँ, अरे गड़िया मिले ना। हाँ, त निकलहिन वाली है, बस इहे बेटउआ के अपने तैयार करत रहे जानू। हाँ। अरे मम्मी, एकदम मारी ले आवत है। अरे चुप रहो। एकदम गोर कइले भी का? गोर न कइ देब, करिए कहे भूजा है, न कोला नाई। अरे पापा करिए हन त हम करिए ना रहब? ऐसे बोल देबा, पापा करिए हन त का भा? तोहू गोर, तोहू करिए रहबा का? पगलेटेस, तोहे पाउडर लगाए लगाए उज्जर। अरे, इहे बेटा, उ ना पगलवाए बे रे। अउर बताउ आपन। अरे, काहे ना अउबे, घर दुआर बनवाए हउ, जब से नाई आई है त का भवा, आवत ही देख लेबै। हाँ, तब का? बेटउआ के अपने लियाइ के आवत ही, एका बहिनिया उहीं छोड़ देबे का, छुट्टी एक महीना के बा। उहीं रहइ दे, खाए पिए तोरे हियाँ मोटाए, हमरे हियाँ जानत है खाए पिए कटबई नाई करतई। हाँ, कहाँ है तोहार बूढ़ा चंपा? हाँ, नगद। का बात सुनत है? देखत है मौसी से, जो नदिग्याड़ू नहीं त एक तो दगना हन, पचत नाई, दादी के लाडला हन, जइहीं दाग जइहीं फट्ट से। नदी के गाड़ू। अरे इहे बेटौना रे बहिनिया, देखत है एतना हरामी बे न दीपका कि का कही, कौनो भी बतिया रहे ऐसी पचत नाई। हाँ, अरे तोसी जौने जौने बतिये बतियाब ना, ई जाए अपने अम्मा से दाग दे। हाँ, बूढ़ा से हमरे कुल बतिये दाग देत है। ऐसे एक दइया नैहरे में गई रहे पैसा जमा कराए 20,000, त कहत मम्मी मोट मोट नोट, गड्डी के गड्डी, कोरी कोरी नोट लइ गई रही नानी के हियाँ जमा कराई। उहइ गोजी उठाए लगे तोरइ गाड़ी पे लगे धरइ इनका की। हाँ, चल अच्छा तैयारी कइली है, सूटर उटर रखत रहे, झोला में रख लेई, ओकरे बाद अब आवत ही नहीं, बाद में संझा होइ जाए, गड़िया न मिले। हाँ, पूड़ी कचौड़ी कुल अपन अपने मन से बनाए रहू, बतावइ के ना परइ। हाँ, ठीक बा। अरे लेहे अउबइ तोहार समनिया, भुलाब ना, चिंता जिन करा। बात त बहुत रहा कहइ के, लेकिन अब चलत ही उहीं कहबइ। अब हाँ बतियाए लागत, एक बेटवा बाटइ, बापे गवा, कहे का मम्मी मौसी से 3 घंटा बतियात है। एक त इनकर मौसिये उहइन टोय टोय, बरसा बदरी घेरेस, ई भा, गाँव में बियाह होइ गया, दुलहिन आय, काऊ पाएस, पाहुर पाए रही, कई डब्बा पाए रही। हाँ, उजरका रहा कि ललका, इतना कानून करत है मौसी कि का कही। प्रतापगढ़ वाले बहुत बोलबई करत हन। लगाई ली का है बंडवा अपने बिटियवा का, बाल सार आगे न आए। चली, चल रे नी बहुरा रेडी है, बैग लइके आउ। नदिग्याड़ू पाउडर पोतत ही त कहत हन गोर कइने उबे का, भूजा हन न कोला नाय बापे पे चला गहन। अब भलकहू देत हन, बपवा नाय गोरान त हम कैसे गोराई? सहिए कहत हन। महतारी ग होतेन त गोरा चिकना रहा होतेन है, बापे पे चला गन कलूटाएस। चली फटाफट सूटर उटर धरी, ऐसे निकली। चल बेटउआ फटाफट चल, मौसी खिए ना, हाँ। भैंस बियान बा, खूब दही माठा खाए के मोटाई जाए। हाँ। कहाँ रह गई टेपरी? घरे बट्टे। ए टेपरी, मौसियाने ना जाए का? कहाँ रह गई रहे रे? बैग छुटी रही। बैग छुटी रही। हाँ, कुल बात आउ। हमार हेयरबैंडो कहाँ लगा ले अम्मी? हेयरबैंडवा तहार लगाए ले है नम्मी, त ढेर पिरिया त का टकलवा में हेयरबैंडवा लगाबू? लमाई लगावा, बार है ये ना चोंडा में हेयरबैंड लगाई, लगाई ले बस। तू सभी गदेला ना, कुल बपवई पे गई हइन कुल, उही के गई हइन है, कौनो मिली नाई हमरे परी हइन, तई का भूत से खड़ा? मैंने पाउडरवा लगा दे, सब का कहे? का कहे? कहे सब करियवा के बेटवा आए बा, और का कहे? तोरे बाप के नाम तो फेमस बा, करियवा के बेटवा, करियवा के बेटवा ना, करियवा कहवाबा। अब चलत जाबा कि लियाई पहटा ओहटा, गाड़ी ओड़ी ना करब, पैदल ही चला। बढ़ चलत जा फटाफट, गाड़ी छूट जाए आगे। हे मम्मी, कोल्ला लाग बा। का कहे? कोल्ला लाग बा। न तो घर कोल्ला लग, घरे ना आया क्या है? एकर गड़िये बहत रहत, कतौ जाए के रहे, कोल्ला लग गए। ऐसे नदिग्याड़ू बराते जइहीं, उहो हगई लगही। नान्हई से हगत आटई बुदुर बुदुरी। बियाहे में ऐसे गए देवरे के, वही बराते में हग देहन रे बिट्टी, वही सब बोतल के पानी भरे रहा, पिए बिना हम मांग के इनकर गांड धोवावत ही, बेइज्जती करावत ही। और तई केतनी नगद है, दू दू तीन तीन दिनल बान्हे रहत है, नाई करते। हमें हवा घर बंद तो हम जाई दुकुर के हग ली का? हाँ, जो हग ले, जो खड़ी है हक्काऊ, जो दौड़ के। नदीगाड़ू, रोके रहबा का? एक तो इतना गन्हात है एकर हगा। जो और आगे चला जो, बढ़ जो, हग के आओ जल्दी से। और हमने यहीं बैठी भोरवा पाओ। कब सिंगे बैठ के जोहत ही नदीगाड़ू, गाड़ी में लेड़ी अटकी जना सीख नाई नाई खोदत हन। कतऊ आवे जाए लागत, एकरे तुल्ली मारे लागत नदीगाड़ा। हर जगह ही कतऊ जइहीं बराते उराते में इतना गाड़ी छेना चापी लेइहीं कि हगई लगिहीं बौराहू। बोलाओ रे। आवा ना, लतवा कचर दे। लतवा लाई कचर देबू? बहुत बोलत हऊ, नटैया बास नाई हऊ का? एक खे बेटवा बाटइ है, बिहान के तू हबू, तोहे ले पाँव पूजब माई। कंधवा तू है दे हमई। लतवा लाए दरा रही, बहुत बोले लाग हऊ। कुल मिला बपवा अब चला गहन, जैसे ऊ दिन रतिया मार कपरवा खात है, नहकई तोन्हन के लियाए जात ही मौसिया ने। ऐसी मौसी खिया जिन बोलू, नहीं कहीं कवन संस्कार देहे हईन। बैठी रह, हग के आवे दो का। वहीं धोई ले, देख गड़हवा में पानी ओनी होए। धोए कि नहीं? हाँ। कहाँ पनिये पाए है? हाँ, मैं गड़ावा में। धोए नदीगाड़ू, घासी में रगड़ ली है? धोए है। हाँ, वही गन्हावा डगड़े भर न, तैसे कनवा उचारब धई के, जान ली है। चली रे। हाँ, चले। तोरे त नाई लागबा? नहीं। हाँ, अउ डगरे में अगर कहू, तो तोहे से कूचे, करे खोई लागे जो कैले। हमें नाई लागबा। हाँ, नाई लागबा तब चल, ले बैग धऊ। कितना बिन तोहे से लियाई आई है। चल। हे अम्मा, हमार बहिन आवत हन, जब से घर दुआर बनल न, तब से नाई आई रही, न देखे ताके। बोला घर देखे आवत हन? हाँ। अच्छा, तो का भाई आवत हन, तो कब आवे दौड़ी आऊ? जब अनवा खियावा, तैयारी करा, पनीर उनीर बनवा। अम्मा, तू हमरे बहन की जब देखा ना, जरते ही रहत। ओ, जब देखा तब झोला उठाए के चली आवत हिन। वो तोहार बड़की बहनिया होए ललचाइए, मोटकी ना। अपुआ तपुआ आए, 15 ठो लड़के लेके आवत तक अकेले ही। अत का भा लेके आवत हन है? का भा तोहई का होए? उ तो खइही पहिरही हमार ना, टिक जइही जाए के नामे न लइही। जात के फरमाइही, "ऐसन साड़ी देहु, ऐसन साड़ी देहु।" हाँ, त हम देब ने। हाँ, त जा दे, तू देबू, विदाई करबू, त का हमसे आई हऊ पूछे? हाँ, जब छोटकी के बहिन आवत, तब त मगन भई रहबू। तो छोटकी के बहिन ऐसे ना आई हैं तोहरी के नहीं, तोहर बहिन जैसे बा नागिन घरे के, आवत हिन खाली घर बिगाड़े। हाँ, घर बिगाड़े नहीं आतिन, समझू, आवत हिन मिले हमसे। तो जा मिलू, वहीं भेटू, का हमें आऊ दौड़ू बतावे। जब अनवा खियावा, पानी पियावा, आई हइन के आवत अहिन? आवत अहिन। आवत अहिन, तोहें फोन आइ गया रहा का? हाँ, तो हम फोन करके बोलाए हैं। बोलाऊ हो तब का हमसे पूछत हो? हमार बहिना तो इनका छितराई जात है। जबान बहुत चलता, अबे आई ना आई, तबे से जबान चलेला कैंची के जैसे। काट लेबे जबनिया, इहो बताइ देत ही। बहुत कुतुर कुतुर करत ही। का बा अम्मा, कैसन तू चिल्लात हऊ इतना? ए, चिल्लात हई, तू ना जनतू, तोहे ना खबर में का? काऊ खबर? अरे, बिचकी वाली के बहिन आवत है ना, आए रहिन हमका कूदी बतावे कि हमार बहिन आवत, उहे जौन मोटकी। अच्छा बा, हई आवत हइन। अच्छा बाटे, हरहट बा के तना जनतू ना आई? उ त जानी थे, इतना इतना खात हिन। तब? और लड़कन बच्चन के कुल ले आवत हिन। और जब देखा तब डोलची उठा लेही झोला, चल देही। हाँ। बहिनी औरे जना नैहर आई हैं, 15 दिन टिक के खइहीं। और इनका लड़किया इतना इतना खइहीं। तब खाए खाए मार अगवार पिछवार भाट नहीं है। उनके आदमी के नाम हवे कलूटा। कलूटू। हाँ, जाने तबे तो मोट के कथरी सइन, कलूटा बा। हाँ। तबे न मानत है। हाँ। के आवत है? अरे वही हैं दल बादल लेके, तन सरक ओहर। इतना मोट के? ससकी हैं, मोट के हैं भाई से। का बा बेटवा, गोड़े न रखबा का? पेट पिराता? कैसन होता? पेट गुरगुराता। हगवासी है जाऊ? अबे डगरे भराई है, उ छेड़े से। अब तो मन पक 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 चालू। संडसिए भाट ने आवा आई कि छिट्टा मार दे तू देवाली ले, मम्मी जाई धोवाई। अबे उ आवत रहा जब डगरी में गह पोंकै तो हूँ चली गई हो तू। तब तक तू ठकुराइन बनी रहू। जा नहीं तो बाही पोंक देबू, जा। कहीं क्या आवा? संडसिए देखे हऊ? नइके बारे में जाऊ, पीछे बा। जा, ओई में हगा, अपन धोइहीं तार मौसी। कि नाहीं बेटवा? हाँ, गोड़ ओड़ धइले रे। गोड़ धइले इनकर से का? ए, राहत भैया, जौन संस्कार दे हैं तोहर माई बाबू, वही सीखबा कि और का? अच्छा, जो देख बिट्टी के पानी ओनी लागै ते खड़ा रहे। टट्टी कैले बिट्टी। तू जिन जाओ। अरे हम मीठा पानी पियब अब रहब कि जाबै कहाँ? अब अरे बिटिया बेटवा हगाई दे होतू तब आई होतू। इन्हन दिनों रात हगत रही का, लैले घूमब का? पसर जा तू, आई हो। अरे राम रे, आवत आवत थक गए। एक तो गाड़ी मोटर मिला नाई। जानू? गाड़ी मोटर ना मिले, पैदल रेलू हो का? अरे भाड़ा किराया 50 से चला जाता है। हम कहे कितना दूर बा, 4-5 किलोमीटर रहा। मछली शहर से रप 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 आई है कि। अब कौन जरूरतिया रहा इतना गिरत भारत आवे के तोहें? अरे वाह! का तोहरे बहिनी के बियाह परा रहा का? घर दुआर त चौचक बनि गवा, बियाह गौन परे तबई क्या? इतना दिन से आई नाई रहे, घर दुआर नाई बना रहा तबई क्या आई है, जब खपड़ैला वाला रहा मड़हा सड़हा। अब त जब से हमरे बहिनी के यहीं गोड़ परा बाटे लक्ष्मी के, तब से घर दुआर बनि गए। तू से आई रहू त भले मड़हा सड़हा रहा। हे अम्मा, लागत खटियो टूटी जाए। कहाँ गए बहिनिया? अच्छा, ई बात ना है, जब से हे छोटकी के गोड़ पर ना, तब घर दुआर बना हुआ, तो कहिए के आई हैं। नमस्ते। ये सहूर बा, दीदी नमस्ते करथिन। अरे बड़ी हऊ तो दीदी पा लागी, गोड़ धरे चाहे। ये का आदत हुआ है? छोटका निक नाई लगता है। नमस्ते, जना नान के लड़के हैं। हाँ, तो का करी, तू से हियाँ बैठी हो तो हुआँ से का अरे हरिया जगह नहीं आए रहा, तोहरे आँख फूटी बे। अरे आई कैसे ऐसे गोड़ धरा, हमरे ओरी बैठा हुई हर। बैठी ताकथिन का देखाए उनके। ऐसन लागत है बहुत खाई तोहर माई पैदा करे रहिन। चपर चपर पहले तू बोल ला, चाहे नहीं कह के बोल। हे जा, तै अपन काम कर रे। तै क्या आई है? ओकर बहिन हमें अपन पियावे, चल, जा तै यहाँ से। चपर चपर कह धइन आवत ही, नागिन लइके आई हैं इन्हें। दूसरे के बोले के मौका ही न देही। करे बहिनिया, खाना उना बनाए है कि नाय बढ़ाई के? हाँ दीदी, बनाए है। अच्छा, जानत हू ना, हमार लड़किया लड़की चार चार पाँच पाँच पूड़ी नाय, 10-12 खात हैं। हाँ दीदी, जानित है। बढ़ाए हो कि नाय? हाँ, बढ़ाए है। अच्छा, हमरे रहे नहीं से तकलीफ होत, बताऊ, बिहाने परवे चली जाब। नहीं दीदी, रहा 4-5 दिन। 4-5 दिन नाय रे, अपने अम्मा से पूछ के आई है, 1.5 महीने रहब अब। का जाब? इतनी दिन बाद बहिनी के हियाँ आए, घर दुआर बनाब, इतना कमात है ना हमार छोटका जीजा, खाब पियब रहब रची, बॉडी सॉडी बनाउब की। हाँ दीदी, रहा। हाँ, जा पानी ओनी तब लियावा। ठीक बा, पानी ओनी लियावत है। हाँ, जा। और बतावा अम्मा। अब पूछा अपने बहिनी के हाल चाल, हमार का पूछत हऊ? त झूठे बगले बैठी हऊ, गन्हात हऊ, 4 दिन नहाए नाई हऊ। बूढ़ा का पूछत हऊ? का बगले बैठी हऊ, उठ के चली जाए। अपने दुआरे बैठी है का, तोहरे दुआरे आके बैठी है का? तोहार त बोली भाषा हमें ना जमतई। ना जमत तबो तो दौड़ी आवत हू, डोल चलाई के। बहिनी के नाते आइत है। बिहान के तू निपुर जाबू तबो त उबई के रहब। जब देखा तब डोलची उठावत हू, चल देत हू दुई लोगरी भर के। ले बहिनिया, नाई दे रची। दा दीदी। तो कभी न लियाई है। बहिनिया के लियाओ। खड़ी है ना बहिनी। बहिनिया के हियाँ जरा रहा ना कुल चीज। ले आई हो तू, खाए के, बनवे के। खाने में एक लियाई है। कुल बहा देब, चला। अंदर अंदर ओका जाए के देब धीरे से। वही 2 रुपये के दे के एक महीना बैठ के खइहीं। चला लइके आवा पानी सानी, घिउ फिउ कुल लियाई है, धीरे से अपने बहिनी के देबई है। जा अम्मा, देखा छोटकी कुछ करत का, बोलावत तो हई। हाँ, तू दुनू बहिन फुसुर फुसुर करा, शिकायत शिकायत बतला हमार, वो चढ़ावे तू बतावा। आ तो लड़कियन कहाँ हगत हन, उ नाई देखू, जाई ओका देख ले। तो जा तो हईन देख ला, महतारी समान। हम का करे देख ले तोहर लड़के, आऊ बड़ी। इनकर न जब देखा तब जहरता ही रहत ह, सोलगी रहत हिन। आवे दे अपने बहिनिया का, एका कुकुरिया केतना सिखाइत ह कि इनकर सबेरे संझा क्लास लेवा कर, लेकिन ई लेत नाई। आवे दे एका समझाइत ह न, हम न आई न ती घपोच्चड़ बनी रहे चोट्टी नियन की नैया। आवा बिटिया, आउ मौसी आवता। मांग जांच के खाए चाहे त। करू? हाँ। और इधर ला दीदी पानी। अब एक गिलास पानी लियाऊ है, इन्हनऊ पियासा है, हम पी के इन्हन पिए। अच्छा, हम पी लेत ही तब इन्हन पी लेही। हाँ। करे, कैसन पाहुर 4 दिनक भुकड़ियान धरे है? ओ दीदी, अम्मा गई रहन हुआँ ना, मटिमंगरा में उहे लियाई रहन। रोज तोर अम्मा मटिमंगरा में जात हिन। मटिमंगरा में मिलत है पाहुर? हाँ। तब तू घपटे हऊ का जाने? दुलहिन देखइ गई होइहीं। हाँ। का जे लड़के ले ले, लजा जिन, दाब दे। ओका न देबू का? अकेले दाबे के चक्कर परी रहथिन मौसी नहीं ते। अबे देखत हन, हे दीपका, ढेर जिन खा, डगरे भर पोकतई आए है। दे आधा इहू के। देखो, दुलहिन बड़की, तोरे बहिन के केतना सहूर बा। तीन जने आए हैं, एक गिलास पानी लइके आए हैं। हाँ, तो इही में हम सब पी लेबै ने। का तो भात? अपन डलबै करबू। मुँह देखाई गए रहिन दुलहिनी के, लड्डू पाए रहिन तो कहत है मटमंगरा में, मटमंगरा में गुड़ मिलत है, वो इतने सहूर बा एकरे, देख ले। इहे कहै आई रहू। बूढ़ा आइन तोहार, तोहे कहित है ना कि चढ़ाई बढ़ाई रहा करा, तू त उनकर गाँड़ धोवे पे लगी रहा तू। अब आजू समाई गई है ना, अब आजू से तोहार ना रिंच कसब, तोहार नट बोल्ट कस देबै, तब सही तू रहबू। जवन एकदम दौड़त रहा तू छोटका के आगे, उ देखा छोट के बा बितिही, ये से इतनी छरफर बा कि हाँ, और उतनी सादा सिंपल में है, एक कंगन पहिने है, बतावल। त का करी, घरे दुआरे रे हमके खखे डाल ले। हाँ, घरे दुआरे हऊ। सोनवा के का करे कंगनवा धरे है के थबी दे? धरे है ने। त दे हम धई देई ने। धरे है ने, तू धरे हऊ, मान ला कबहूँ झटक देही तब। सोना चानी ऐसे धर, एक तो तू ऐसे लापरवाही करत हू। जाई लागब दई दू हम आई। अपने कपाटे में धरे, चाबी मारे है। हाँ, त चबिये कहाँ धरे हऊ? अपने पर्से में धरे है। अच्छा, पियरकी में कि करियई वाली में? पियरकी में। अच्छा, सही करे हऊ, ओमे धई दे हऊ त। अब चोरी से झटकू देबै जाब त। का कहू है? पियत जा। और दीदी, घरे क हाल चाल? और कुल बढ़िया बा रे छोटकी बहिनिया। उहे कहत रहे कि गहना गुरिया कुल अच्छे सवाज के रखे, तोका त मोट मोट छगलौ मिला बा, एक एक पौआ का। कमर करधन बेल्टे के नाई मिली बा, कुल अच्छे सवाज के रखे। और हमरे ऊपर खुल के भरोसा करे, चाबी हमई दई दे, हम कुल अपने हिये जाई रखी देई। तोर तो बुढ़िया देखत है कैसन बा डाइन। हाँ, त बुढ़िया तो ओसे बटबै की। तब उहे तौ न, या देख तोका बिना लियाई है ओथा। काने में के लियाई है ई। हाँ, काने में का अच्छा बा। हाँ। दीदी, कितने खाओ? ओसी का मतलब, तोहे पहिने से मतलब ना कि देबू का पैसा? नहीं दीदी, पूछत रहे। तब? और तोका हो वाला लिया ही है, देखे ई कुल। हाँ। पहिने। हे या तोका बिन लिपस्टिक लियाई है। दीदी, बढ़िया बा। मम्मी, हम चुरा रहे मिलान से। अब हाँ, पर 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 बोलवाओ, कंचोदा माई नहीं त कुल पोल खोल देही। भौकाल मारत आई तब से, मेला में से चुराए रही, हल्ला कई देबू का? चुराए रहू त चुप रहू। का दीदी, मेला में से लड़कियन के लिपस्टिक चोरवावत हू? चुप, एहन पागल है, लड़किया हन का जानई। 200 के हम चोरी से ले रहे, यही नाते एनहन कैसे कहि दे, कहे बिने, जौने तोहार अम्मा ना कहे कि हाँ लिया, लिया देत ही नहीं ना। हाँ, वही दीदी। लड़कियन से कहि दे, कहि दू हम चोराए रहे, ले। इतना ही ना आई, हेया मस्करा लियाई है। ई तो मम्मी हम चुरा रहे। अब हाँ तोहर कनवा ऐसे उपार फेंक देबई, नहीं भूज के खाई ना उबई, जान ली है। नदी के गाड़ू नहीं त। अब इनकरे कनपटिये जड़े तब से भाई ऐसे जो खेलतो नहन। पोल पट्टी खोले आई है। का दीदी, कुल लड़कियन के चोरी सिखावत हऊ है? सही बताई, कुल मेलवा में से ना ढापे हैं। जहाँ खूब भीड़ लाग रहत है ना, जैसे खूब भीड़ भाड़ रहे, सिंगारे पटारे सामान ले, हाँ दीदी। त सब खड़ा रहत हन, अउ एक मनई बेचई वाला, 15 जने लेई वाला, उही में घचल मचल कई के, हमार उ बिंदुआ बहुत चट्टी ना, अगली दाईं गरी गड़िये चोराई लियाई रही। हाँ, हाँ। सिखाए रहू दीदी काम दे। झटक, तोहऊ गजब बोलत हू, तोहन भी दे झटके से ला। लिपस्टिक इतनी बढ़िया बढ़िया आँखी न देखे होबू। दीदी, तब तो तहू चोरावत होबे कुछ तो कुछ। अब यही बात पे ना, यही कैंची लेके ऐसे जबनिया बाहर निकाल, ऐसे तू ऐसे ऐसे काट देबे अब। हाँ, ले चल भीतर कुल धर। ये देख, मैक का लिपस्टिक है 2800 का, आँखी न देखे होबे या। धरा, देखे है आँखी, इम धरे रहा। इम धई देते ही ले ले, है ना? ले। हे, अरोसिये परोसिये भाँटा ओटा नाई फरा बा? त का जाबू चोरउबू का? हम का करे चोरब, हमार लड़कियन नाई हन? हाँ, सिखावा काम दे, चुप रहा, चोरावा। हला लइक जा तू भीतर, हटा। जौने दिन पकड़ के खुनिही ना, उही दिन पता चले। आ जा, ए बिंदु, यहाँ बिटिया। राम में। हे, आ पड़ोसी घर बाटे, उहीं एक ना बड़की माई हईन। हाँ। तै ना जानते तब पैदा भई रहे, तब उन्हीं खिए जो होही चल तोका देखाई देत ही। मजे भाँटा इतना ते तत फरा बा। चोरा लिया संझा कलौजी बनवा जाए ना, नोच लिया। चल, चल तोका बताई, आओ। चला खाना वाना के व्यवस्था करा, संझा भरेक बोरन भरेक हम काम कई देत ही। अरे राम रे, साड़ी फाड़ी पहिन बजत मनत कहत चड्ढा पहिन घूमी, लेकिन का बताई, बहनिया रे आई है, बहनिया के सूट पहनी, लेकिन ससक जाए हमरे। आवत ही। ये देख के फटवा ही नहीं। कर दिक्कत हूँ आई के? अरे तू अंगना न एको भांटा दिखाए। देख ले कहाँ बा? भांटा एको दिखान ना, चला मरचा तोड़ ली। हाँ। कौन है रे, जैसे रखने तिया? कौन है भांटा तोरत, मरचा तोरत? के करे आई है मौसी की यहाँ। आय? मौसी की यहाँ। कौने मौसी की यहाँ रे? खड़ंजा की यहाँ। खड़ंजा की यहाँ? हाँ। तो हमार भांटा तोरे बेदे पठाइन है, मरचा तोरे बेदे पठाइन है। चल उठ, उठ चल हम। ओ देखल, बोलाए हैं न पनी यहाँ त मरचा तोड़वावत हैं। अरे हमार बहिनी खरगोश जी आए बा, बड़ा नगर लागत आटई है। के है वो? अरे यार, पकड़ाई गयन का? का भई अम्मा, तू कैसन आई? कैसन आई? का भवा? भाटा हमार तोरत रहे तोहर दुनो लड़किया। का करे हमार लड़कियन करे भाटा तोरत रहे? तोहे भेजे रहू। अब वहाँ तोहर कनवा उचार के मारम नदी गाड़ू, हम भेजे रहे? तोर की भेजे रहा? अरे हम कहे जा अम्मा कोरी देखा भाटा ओटा होय, त देखि आवा। तू है गा रहन। कहाँ कुछ भा बहिनिया, कुछ नहीं। जवन टेपरी हउवई, इहे एठियन भई रही ना। इहे खेतवा मलुइया के भई रही ना। इही के हम मारे रहे चार झापड़, और हमार भाटा तोरत बाटई। अरे अम्मा, भाटा नाई तोरत रही। तब का करत रही? वैसे इन्हन खेलत रहन, देखई गा रहन। देखई गा रहन। करे तोरहन भाटा तोरत रहे? मरचा तोड़ाई भी ना भेजे रहू ना। तै भाग यहीं से, भाग। तै वहाँ लतियवाई देबे यहीं। ए अम्मा, का भो बतावा हम। बताई तो है। भाग, भाग, भाग। बताई, भाटा तोरत रही तो आए रही नहीं है दोनों जने। हाँ बेटा, वो तोरत रहा, वो टेपरी तोरत रही। का रे दीदी, के सुनत है तै भाटा चोरावत है लड़के? अरे हम कहिए तनी बेला गोरन हो जाए। हाँ, तो हम बाजार से न मंगाई लेत का? चोट्टी ना हो तू ते। हाँ, अपने बहिनी के चोट्टिन बनाई दे तू। हाँ, कुल लड़कियन की चोट्टिन सिखाई दे। सिखाई दे। एक बहिन जवन बाटे धनका सेठिन है हुआ, मंगावत बाजारे से। अम्मा? अम्मा, अरे, अम्मा। भाटा तोरत रही नी कुल मिला। अरे, इहे क्यों करे त आई बा, इही तो बा, बोलाए बा। बोलाए बाटे। नहीं अम्मा। नहीं अम्मा, जानित ना, नन हमें चोट्टिन हौ दोनों बहिन। अरे, ऐसी फुनका हईन, जंतु ना आयन हईन। हम तो नहीं बोला रे, घर दुआर देखे बदे, हम नहीं जानत रहे चोट्टिन करी ही। ना तोहर बहिनिये थूक देस तोहरे गाड़ी में। ले ले। ऐसे बोलबू बोलाई के हमार बेइज्जती करबू, हमार साथ देख बजाए, कैसन चोट्टिन करी ही कहत है। पहले बोले के सहूर सीख ले, आज तक तोरे बोले के सहूर नाई भवा। ऐसे सिखाए हो तो का करही? का करही? बोलही ने। जैसे सौतेली का देला। हाँ। ऐसे अगली बार आए रही ना तो घरे में चोरी करवाए दे रही वो से। ऐसे? तब का हमार पेटी खोलत रही, चाबी। बतावल, बतावा, पेटी बाकस अपने बहिनी से खोलवावत रहू। कितना भाटा हमार लड़कियन तहार तोड़ दे हन, बोले चली जाऊ। अब आई, बतावा, हम 2 किलो लिया के दे देता ही। एतना लियावे धनुआ सेठिन भई होतू ना, तब पठौतू ना हमरे खेते में। हाँ, पठौतू ना। मलाई के बनाई देती। लड़किया रहन चला गन त का भवा? लड़किया रहन कहा त मम्मी पठाएस। हाँ। मम्मी पठाएस आई हैं, भाटा तोड़वावे बोरा न हेरत हैं। बहनिया उरे आई हैं, चोरी करई। चोरी करई। इनके शर्म ना ए दीदी हो, अब बैग उठावा, झोला उठावा, चली जी सीधा ही। का कहू? तउर खाने जा, हम एतना ना सहबै, तू चोट्टी ना हू। तब ठीक बा, तोरे दुआरे कबहू एड़ा न दर रही आउब। हाँ, जिन आऊ महारानी, जा अपने लड़कन के लइके। ऐसा घर दुआर ना लाते लाए दर रही हम। हाँ, मैं कुकुरिन बतिन दवेत की चली आउब। बंगला बनवाई ले हऊ, त हमार बेइज्जती करत हऊ बोलाई के। हाँ, कुल लड़कियन की चोट्टिन सिखाए। याद करे उ दिन जब मड़ही में चूल्हा फूकत रहू, हाँ। आज इंडक्शन पे खाना बनवत हऊ त ताव जुटावत हऊ। जाई दे। तब न रोबू, तब तक हमार बुढ़िया हमें कोने कोने मारत है। हाँ, तो तू हम चुप रह, चुप रह, जाई दे, तोहार बहिन है गई। बहिन है, देखा तऊ सवत भाई है। जिन करा, ये दू ठी मरचा हमार तोरे रहे, नोनन भाटा त तोरबे नाई। तो तब का बात है, बूढ़ा चली जाऊ। ले, अब उ कहा था ये देखा, दू ठे तोरे चार, चार ठे। हाँ। लड़के के जवन संस्कार दे है, उहे आगे काम दे। उ तो ठीक है, वही दुलहिन, उ तो जवन सिखाए रही, तौने न लड़के। तोहार अच्छे संस्कार बहुत बाटे। ई बतावत रही कि तू एकरे बुढ़ऊ के, यानी कि हमरे पापा के पटाए हऊ। ई तो खुदई बतावत रही अपने मोहे। अब का मोहे मुंगरी ना आवत हऊ, बतावा? इनकर पापा खुदई आए रहन हमरे गोड़वारी, समझो? गोड़वारी। हाँ। तब तक हल्ला नाई करू। बैठ गयन। दबवाई लेहू गोड़ धीरे से, उ ना बतइहीं। आन इनकरे गोड़े के पायल छोड़त रहन। बतावा। सोहरावत रहन गोड़, तब त नाई हल्ला करिन, दबवाई लिहिन धीरे से। कभो तो ना हम त ई कुल नाई जानत रहे, उ त है, इहे बताए सा। नहीं त हम का करे जानी? अरे दुल्हनिया। अरे एकर बाप तोर बाप कुकुर रहबै के हन। हाँ, सही कहत हई। गोड़वारी बैठ जात हन मेहरारू के। हे अम्मा, और इहे कहत रहन कि इनकर ननदिया, इनकर बिटिया तोरे बेटउआ लाए भाग रही हवई। बताओ। भरसाई में। ये बतावत रही। हाँ, ये कहत रहिन। करे दुल्हनिया। हाँ, बूढ़ा बतावत रहन हमसे, वो हम दीदी बताई दे है। हाँ, ला, तब कहब त है ये। झूठ बोलत बरवा ऊपर के लतियाई दे तू ना, तोहरे बेटवा ना झूठ बोलत है, चाहे हम तोर कसम खाई ले। अपने भाई बाप के कसम खा। काहे अपने भाई बाप के कसम खाई? देखो। हम तोर कसम खाब की? हाँ। काव कही हम? इन्हन कुल झूठी हैं दोनों बहनिये। हाँ, तू सही है, वो देखत नहीं हो, चला, हमरे आए तोहे तना तकलीफ बना, त आज से हमार तोहार नाता खतम। न बियाहे गौने आउब, न अड्डे बड्डे में आउब। हाँ, जिन आऊ, ऐसन लड़कियन की ना सिखाई जा, चोरी सिखाई दे। तोहार लड़कियन देखी था, केतना नगद नगद होवावत हू। हाँ। होवउबो करबू कि हमरे जान वैसे ही रहबू। हाँ, ए लड़किया, आओ चल घरे। हाँ, जा। रह दे, बहुत रह गए मौसिया ने। चल तोन्हन के करतूत नाई नगद बा। न लिया आई हो इतना, बल्कि नगद रहा। जैसे महतारी लिया आई ना, कुल बकर देत जाबा, भकर भकर नदी गाड़ू लोगे नहीं ते। हाँ, तो जाता है ना हमार लड़कियन। हाँ, जा लिया के, 1 रुपये बिदाई उदाई ना देब। के मांगत आटई है बिदाई? तोरे बिदाई बिना हमार बेटा बिटिया नाई मरत हन। ए अम्मा हो, जानत हो, का कहत रही, काहे तार कपटिया में चबिये कहाँ गहन हो, दई दे, हम ले जाई अपने घरे। हम कह रहा है, हम ताला मारे का सन चबिये दई दे, हम धीरे झटक ले। त ई अपने बहिनी के नाई भे, त दूसरे का होबे रे भतरा गाड़ी बक। आज के बाद हमार तोर रिश्ता खतम। चल रे। जाए दे तू, ई बिना त हम कही थे का जिन बोलावा करा। ई जब जब आवत हम ना, तब तब एकर आदत बिगड़ाई देत है। हाँ, हाँ। जाना तू डुप्लीकेट चाबी बनवाए के से हमार बक्सा खोलत रही। तब बतावा। जितना पैसा धरे रहे, कुल निकाल ले। केथा बदे बोलावत हू दुलहिन तू? ओ कहीं तार घर दुआर बना बा, आई देख जाए, हम देख जाए। देख ला। अरे घर दुआर का वो देखी, नाश कई देई। जब अम्मा पूजा सुनी सत्यनारायण बाबा के, हाँ। गिरे परदेस फानिन, बोलाइन तब नाई आऊ। तब बतावा। सोचिन खर्चा लागे। हाँ। चार मनई में बेइज्जती होए। अब का आऊ दौरी? अब का आऊ दौरी? अब वो इतना धोती कपड़ा लेके आए हैं, जौने एक महीना रही। तब अब हम कभऊ न बोलाऊ, कान पकड़े थे बहिन, कभऊ न बोलाऊ। नाई, कभऊ जिन बोलावा करा, बेइज्जती तोहार होई। अब देखा भाटा चोराइन बेइज्जती त हमार भा। तोहार भा। वो तो बेइज्जती कई के गइन तोहार, अब हमार बेइज्जती जवन तू करू, अब जानत हऊ हमरे न पाले परबू न तू, तो अब हम कैसे रखब, उ तो तोहार जिगरे जाने, समझो? बहिन पाई गए रहू, 2 दिन के बहुत उड़त रहू ना, अब चला तोहार भूसी उज्जर करब घरा में, आवा। ए सासु हईन, सासु से मिलजुल के रहै चाहे, नहीं तो उनकर बेइज्जती, बहिन आई गई ते बेइज्जती करै लागू, ऐसन जिन करा करा। आओ बिट्टी, चला, जात ही। हमार काने ओने में का जो लिपस्टिक लेहे रहू, जा लेके आवत दही लागे। कुल हिम बा, महारानी लौकत बा। इत निकलत ऊ लौकत, जौने से तोहार जिभिया रेतई के बा, कैचिया देखाता। देखाई द, देखाई खोल हाँ, के। देखाई। या कुल लिपस्टिक हाँ, तो घिया ना जौन 2 चम्मच खाऊ, ओकर के दे? 50 रुपये द बिदाई। हमरे भाड़ा किराया के बा नाई, हम सोचे जात कि मिले लइके नाई आए रहे। देखत हऊ अम्मा, एनकर घिउ नाई खाए तबो कहत हई। घिउ 2 चम्मच ना आए रहे दाली में, 50 रुपये दा। अम्मा के बोलाई घिउ डाले रहू। पैदल ही आए रहे, पैदल ही जाब का, भाड़ा किराया नाई ने त। हाँ तो जा पैदल जैसे आरू वैसे निकल जा, हमरा के बिदाई उदाई ना आइबे। चल लड़के, उ पैदल ही धौंक दे, आवा। हाँ, मौसी आने, आवा, यहाँ आवत जा। देखत हऊ, ई बहिन आई ना, हमसे उल्टा पैसा मांगत हई। तब का? ऐसन बहिन कभऊ जिन बोलाऊ। और का ना, अब ना बोलाई। अपने माई से कह दिहू कि माई उनके भेजा जिन कर, हमरे घरे चोरी पचोरी कुल करवाई देत ही राने पड़ोसी की। अब की फोन लगा के कह देब, कह देब, अम्मा हो, ए चोट्टी नहीं का दीदी, गइन भाटा चोराइ लीन दूसरे का में से। बतावा, ई बेइज्जती वाला बात होत है ना। हाँ, ठीक बा, हम जात ही अपने घरे। बतावा, आई रहिन भाटा, हमरे भाटा में मरचा तोड़वावत हईन, भाटा तोड़वावत हईन। ऐसन हम कभऊ न देखे रहे।